काव बताई, राखी बान्हे के मुहूर्त निकरा जात बा, अबहीं हमार दीदी देखाइन नाई परी। का अंगनू बेटवा, वहरिया दौड़ दौड़ी देखत हौ, अब्बे अउतिन होए बच्ची, का पता सवारी अवारी ना मिलत होए, रहिया म होइहैं, अउतिन होइहैं। अरे भइया, आइ जाए अब्बे बच्ची, सभे कहत है कि आज अबहीं भद्दरा लाग बाय और सझवा के 9 बजे से रखौनिया चालू होए, सिबेरवा 7 बजे तक रहे भइया, तब तक तो बच्ची आइन जाए। अरे तुहू जस बात करत हो बाबू, रक्षाबंधन एक दिन मनावा जात है कि 4 दिन मनावा जात है? का जनी अंगनू बेटवा, सब तो यह कहत है। अरे वह देखा अंगनू बेटवा, आइ गई तोहरे बहिनी। आइ गयू दीदी, आइ गयू। कैसे दीदी, इतना देर कइ दिहू आवे मा? का करी भइया, यह रखौनी अखौनी खरीदे में हियाँ देर होइ गए। घरा से तो हम बहुत सौकेरवे चली रहन। चलो, कौनो बात नाई है, देर सबेर घरा पहुँची तो गयू। अरे दीदी, अखियम तोहरे मोतियाबिंद होइ गए बाय का? करिया चश्मा लगाए हयू कि आँखी वाँखी खोलाए हयू? अरे भइया, तुहू ऐसे मजाक करत हो? आँखी वाँखी नाई खोलाए है, ई तो चश्मा वैसे फैशन से लगाए है। तुहू दीदी एकदम फैशन मा चूरे बाटियो। बैठो भइया, हम रखिया बांधी देई, नाई मुहूर्त खतम होइ जाए। हाँ, हाँ दीदी, बैठित हई, रखिया बांध दियो पहिले, हाल चाल बाद में लिया जाए। और हाँ दीदी, मिठाई उठाई बढ़िया लाए हयू कि जौन तबकी लाए आए रहियो, वही मिठाइया लेके आए हयू? तबकी तो खाए रहन, दतवे हमार टूट गए रहा। हाँ भइया, अबकी बढ़िया मिठाई लेके आए हन, लोकल सोकल मिठाई नाई लेके आए हन, छेना लाए हन, काजू कतरी लाए हन। बैठो, बान्ही रखौनी आप। अरे पूनम बिटिया, आइ गयू रखिया बान्हे? के है ई बोलती बाय? अरे बच्ची, तहार चुरकहा चाची होई, चाची। नमस्ते चाची, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिटिया, नमस्ते। का करी चाची, राखी रहा तो बान्हे अवही क परा, घरे बहुत काम रहत है। पूनम दीदी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। दीदी नमस्ते उमत्ते बाद में किहू, पहिले हमरे रखिया बान्हो। बान्हत हई, बान्हत हई। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे प्यारी बहना को मत भुलाना। चाँद सितारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। अब ज्यादा नौटंकी ना करो, रखिया बन्हुआओ। बान्ह बच्ची रखिया बान्ह, नाई मुहूर्त निकर जाए। लाओ भइया, लाओ हथवा बान्ही। लिया बहिनी, बान्हा राखी। लियो भइया, बान्ह दिहन राखी। बहुत बढ़िया राखी बान्हियो दीदी। भइया, 500 का राखी लइके आए हई, कौनो मामूली राखी थोड़ो है। 500 के हुए चाहे 5000 के हुए, राखी तो राखी हुए। ला दीदी, मिठइया जल्दी से खवाओ हम्मे, हमरे मुँहा मा पानी आवत बा। लिया भइया, खा मिठाई। ला दीदी, हम अपने हाथे से अपने खाइ लियब। अरे अंगनू बेटवा, आराम से तनिका खाओ, अकट्ठे कुल कुकुरवन के निहाइत खाए जात हयो। चाहे हम एक एक ठो खाई और चाहे कुल अकट्ठे उठाई के खाई, यसे तोहरे सबसे का मतलब बा? चली आई है मुँह उठाई के हियाँ नेपाए कि लाओ चली अंगनू प्रसाद हियाँ मर मिठाई आए हुए, वहीं अब नेपावा जाए, अबे हमरे सबका दे दिहैं। लेकिन हाँ, हमरो नाव अंगनू प्रसाद है, कुली खाए लियब हम, एकर चुरखुनो नाई छोड़ब कि तोहरे सब उहे तनिका का चाट चूट लियो। नम, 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 नम। ओ, मजा आइ गया। तो अच्छा भइया, हमार नेगवा दियो रखौनी क बनैया, 11,1111 रुपया। 11,1111 रुपया हुअत है? सही दीदी, राखी के बन्हाई अतरा हुअत है? अरे दीदी, हमरे लगे तो एक्को रुपया नाई है। यह साइत हमरे बड़ी कंगाली छाए है दीदी। और जवन कुछ हमरे लगे रहबो कीनी, तवन कुल रुपयवा हमरे चिंकिया के माई बटोरी लइ गई दीदी। नाही, हमें नाई चाही भइया। वतनी दूर से तहार बहिन राखी बान्हे आए बाय भइया, त नियक चार तो दियही क परे। हमार भइया तो हमें 5001 रुपया राखी के बन्हुआई दिहिन, और ओकरे ऊपर से 16,000 के हमें खरती काने के बाली सोने का बनवाइन, तो तुहुक तो दियही के परे नियक चार। खाई का तो सारे के अटते नाई है, और दिहिन है 16,000 के बाली, और जितना भौकाल मारो ई कि उतना चली जाए। अरे भइया, हमें पैसवा दिया चाहे गिफ्टिया दिया, कुछ दिया हमें राखी के बन्हवाई। गिफ्ट उफ्ट नाई लाए है बहिनी, कहाँ से देई? अरे बच्ची, अंगनू मजाक करत है। साड़ी खूब बढ़िया के खरीद के लइके आए है तुहे खरती, और पैसा वैसा कुल इकट्ठा कइके धरे है। अरे अम्मा, कहाँ हम साड़ी वाड़ी खरीद के लइके आए हई? कहाँ पैसा वैसा इकट्ठा कई के धरे हई? तुहू झूठ बोलती हयू। अक्को पैसा तो हमरे वैसे नाई जुहात बा बीड़ी तमाकू खरती। कल्हिया गए रहेन हम तोरे कोठरिया महिया, तो खूब बढ़िया का वही अलमरिया मा साड़ी धरा बाय और रुपयो धरा बाय। कौने अलमारी मा अम्मा? कौने अलमारी मा? उ हम थोड़ो धरे बाटी, उ तो चिंकिया क अम्मा धरे होइहैं। चाहे चिंकिया के माई क होए और चाहे टिंकिया के माई क होए, हम ई कुल नाई जानित। उहे हम लइके आई थी साड़ी, उहे हमरे बिटिया के दियो। रुक जा बहिनी, लाई थे हम तोहरे खरती। पता नहीं कहाँ अम्मा उ साड़ी फाड़ी देख लिही। आए जे चिंकिया के माई तो हमार भद्दरा उतार ले। लियो बहिनी, ले लियो अपने यह राखी का बंधाई। लियो देखो, सड़िया बढ़िया बा। हाँ तो अम्मा, सड़िया तो बढ़िया लागत बा। तो हाँ बहिनी, लियो धई लियो सड़िया, और यही मा 11,1111 रुपयो बा। अहि रे मोरी बहिनी, मोटकी एतना रुपया लुकवाए के धई के गए रही। आइ जाए मोटकी, पता पाइ जाए जोई कि कुल रुपयवा हमार अम्मा लइ लिही, तो हमार मोटकी कचूमड़ निकाल ले।